ये तमाकू बनाए ली और बढ़िया से खाए ली, काहे से कि आज मजेश में मेला लाग है। और चली वहीं देखी हमरे ससुरनी आई हैं, और चली लत्ता मुक्की हुए कुछ। अब मेला की तैयारी है, बढ़िया तमाकू खाए ली, अब चलते ही चलते ही सढ़ुआइनी का आज हम इतना गोलगप्पा खवाउब कि जाई भेंसारे वह पेटै झरे उनके, चाहे जवन होइ जाए, जितना खइहैं उतना खवाउब। चलिए, अब चप्पल वप्पल पहिर ली, चली। अरे, ई कस चप्पल आए? अरे, हमारी चप्पल तो ना हुए, यही में सब मिलौनी धई देहे हैं, काव कही अब ई लेडीज चप्पल, अब हम एका पहिरी, अब हमारी इज्जत चली जात है मेला में। अपन चप्पल पहिर के अब चलब भाई मेला में, ना तब लग एका पहिर ली तो हमारी इज्जत बिगड़ जात। चलत ही अब मेला। अरे भैया, बहुत बढ़िया मेला लाग है मजेश में। चलत ही अब धीरे धीरे ऐसे चलब, और जहाँ ऐसे ना चल पाउब, एका उठा के कान्हे पे धइ लेब, और मेला ले ले चलब, वहीं ले फिर उठा के ले आउब। सरहज हमरे कहे हैं 5 कुंटल जलेबी लावे का, लेकिन हम भूल गए घर ही, का बताई। अब जाई झोला वोला बोरा वोरा लेत आई, तबे ठिकाए। बोरवा हम आपन एक हमेशा धरत रहन, देखी तो बोरवा लेहे चली एक ठी हिम्मत। अरे देखा त हा भैया, हे देखा ब्लाउज हे धई दे। हमेशा हमारे ही बोरा रहत रहा पे ब्लाउज रखे हैं। अब काव करी, काव लेके जाई हम, इतने जिलेबी लिए एक बा। अब चली कहूँ कुछ दूसर सामान हेरी। और ये हमरे बोरा की जगह ब्लाउज धरे हैं। अब बड़ा मुश्किल एक ठी तिहे देखात बा। यही में आई जाए, जितना यही में आए उतना लाउब, और गोरू मनई सब खइहैं निधरक। चलत ही अब जलेबी आज खरीदे मजेश के मेला में। आज हमार पेट झरत बा, अब सारे के पता ना का, जौन तरोई के सब्जी बनाए दे रही, एकदम पेटे सार झरत बा। पनीरी के डिब्बा एका टांग दिए, गाँव वाले मारे यहाँ नरक करे हैं, एक ठी डिब्बा ना छोड़ती सही से, ये डिब्बा तक सारे उठाए ले जात हैं। एकदम सबुनवा त लगाए रहे ने, अब काउ बार बार लगावे सारे, पेटे झरत बा पानी है। बाबा कहाँ गए यार, ना देखात है। इनसे कह रहे नहीं बैठा, हाँ आवत है हम। ये हमें लागे चूतिया बनाए के चला गए मेला का। देखी तो। चली भैया, धैली, अब जाई ले आई, ना तो देर होइ जाए, का करब। दादा हो, ए दादा! का चिल्लात हा बनवाल? हम मेला जात ही, तुम्हें पता नहीं ना? अरे मेला जात हा तो हमहू चलबे मेला। हम मेला ना ले जाब। काहे का? अरे ले चल मेले, चली हम इज्जत गंवाई आपन, यैसे मेला जाए जात है, देखत हा हमका, हम देखत हा। देखत हा हमहू पहिने हई। अरे पहिरे हा, यस ना मेला जाए जात। हम तुहैं ना ले जाब मेला। काहे का? अरे हम ले जाब अपनी सढ़ुआइनी सरहज जी का मेला देखावे, आ यही से जाबे इज्जत गंवावे उनके सामने। कौन हम का कहब कि हमार नाती आई? तोहार सढ़ुआइन सरहज बहुत होइ गइन, हम कुछ ना भएन। अरे तो कुछ सहूर से चला, सहूर बनवा तो चला, यस ना ले जाब हम। हम चलब बस। ना, हम जाई न देब भाई, ले ना चलब। काहे का? ऐसे का हम सढ़ुआइनी के जात ही मिले, तुम्हें ले चली बेइज्जती कराई आपन। ये बतावा, हाँ। तुम्हें का चाही? जवन कहा हम तवन लेत आई, कहा गुड़ के जिलेबी, कहा चीनी के जिलेबी, कहा चाउमीन लेत आई, कहा समोसा लेत आई, जवन कहा हम लेत आउब, लेकिन मेला ले ना जाब। हम एम्मा से कुछ ना खाब। तब का खा? हम चार चक्का गाड़ी लेबे। चार चक्का गाड़ी? पिपीरी लेबे और का कहथिन ट्रैक्टर लेबे और गुब्बारा लेबे। हाँ। हाँ। तो ई चार चक्का गाड़ी तो भैया कहाँ पाई 7-8 लाख रुपया? चार चक्का तो हम ना दे पाउब। ओका गाड़ी की बात ना करते ही हम। हाँ। जौन खेली जात है। 20 रुपया वाली? हाँ। अच्छा, अच्छा। तुम्हें गाड़ी, ट्रैक्टर और का? पिपीरी गुब्बारा। पिपहरी गुब्बारा, चार चीज। तो हम लेत आई, का करे जाबा? हमरे पसंद के थोड़ो ले पउबे तू। काहे न ले पाउब? हमहू चलब। अब तो जबरदस्ती करता है, हमें जाए ना देता है। कहाँ जा? अरे जाए दिया। हम जाए ना देबे। ना जाए, काहे ना जाए देबे? हमहू चलबे। अरे जबरदस्ती हमें परेशान न करा, इज्जतिया न गवावा हमार, जाना? कौन इज्जत बा, अरे सढ़ुआइन नाक बार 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 पुचुर पुचुर। हाँ, सब कुछ है, लेकिन तू जौनी हालत में चलता, हम कौन इज्जत देनऊ? हम ना जानी, हमहू चलब बस। जान बरदवा इनका लहिन जाए के परे हमें। ये तो होइ गए हमरे जीव का कंटक। अच्छा, ऐस करा। हम चलब, बस हम ना जाने। का सौदा लेता हूँ, बस जौन जौन कहे यार। तू अपने जुगाड़ में रहा हरदम। अरे भाई, का करी, अब मेला के बात यह है, वहीं सढ़ुआन सरहा सब आए हैं, उनसे कैसे मिलब हम? हम ना जाने, हमहू चलब। देखित कितनी सुंदर यहाँ है। चला देखा भैया फिर। हम तो मेला जाएंगे, हम तो मेला जाएंगे। ऐसे ले चल अब ना। एक जान रहा तू हमारी इज्जत गंवाइया है, बेइज्जत होइ जाब हम। मेला ना ले चला, तुहार सौदा लाए देब। तो कहाँ भा भाई? यही चड्ढी बंडी में चलता है तू हुआँ मेला। का कौनो हम तो लेडी जींस पहने है चड्ढी, कौनो ना लेडीज पहने है। अरे इज्जत गंवाई देबे भैया, हमरे चली जाए। कुछ ना, हम चला बस, चला। बैठ ली? नाही, देखत है, हमार हवा फवा है, ये ना पैदल चले के बा। चला, हमार चाहे गोड़े पिराए, लेकिन हम चलब। ई डबल लायक ना है ना। सुना, मेला तो चलत है। हाँ। लेकिन कि वही ऐसा ना कहा कि हम एका लेब, ओका लेब, ओका लेब, ओका लेब, हम लइ ना पाउब। हम जौन एक चीज, दुइ चीज कहबे लइ देब। और साइकिल, अब तू मेला में बहुत हेरात है। यही लिए हमार साइकिल छोड़ के कहूँ जाया ना। साइकिल पकड़े रहा। तो ना भुलाए जाबे तो का करब हम? एक काम करा, हथवा बांध दे साइकिल में ना। यही मा? हाँ। अरे पकड़े रहा, भुलाया ना बस, का बांधी। चलो ठीक बा। हे दादा, हे, हे, हे। रुका, रुका। पुकारा हम लेबे। मजा आया, आज पहुँचा। हाँ, एक दुकान पे पहुँचा, तो हर दुकान पे सौदा लेबा। गुब्बारा ले जा हमरे ताई। चला लौट के चला जाके लिहा ना फूट जाए। चला जा, हमका साइकिल वाइकिल गिरा दे फिर। हम कहते हैं, मतलब फूट जाओ भैया। दादा। हाँ भाई। गुब्बारा ले जा हमरे ताई। भाई, अब ना लेब, चला लौटानी लेब। 100 रुपये दे दो। 50 रुपये के देत है ये। 50 के? हाँ। सस्ता तो बा हमारी जान। सस्ता बा? हाँ। चला अब आवत के ले दिया फिर। हाँ, आवत के ले दिया भैया। साइकिल ये छोड़ दी? छोड़ दिया। हाँ? नहीं, साइकिल छोड़ देबा, ही हेरा जाबे मेला में। चला। साइकिल छोड़ा ना, खराब साइकिल में छोड़ा। अब हमें खिलौना लेक बा। हाँ। दादा। हाँ भैया। हम एका खाबे। एका खाबे कौनो, एका बोका कौनो ना हो, हाँ, एका खाबे। एके नाम बा रोल वेज। Roll veg? हाँ। कै पैसा के मिलत है? अब पता ना, पूछा। कितने के मिले भैया? 15 रुपया वाला दादा। 15 रुपया? हाँ। तो का है? रुपया पैसा बोला था है। रुपया? रुपया दादा, रुपया। रुपया। तो खवा दे हमका। दादा, हम ओका लड्डू खाबे। अरे, वो लड्डू ना है भैया। हाँ। उनसे पूछ, भैया, लड्डू है? अरे, ई बवासीर के दवाई है, लड्डू ना बवासीर की दवाई है। दवाई है, लड्डू बेचता होगा। हाँ, ये दवाई है। देखा दवाई है। बेचता है, एका खाए लेबा, अस्पताल ना जाए पड़े। एका खाए अस्पताल ना जाए पड़े। हाँ। कहा तो अस्पताल ना जाए पड़े। हाँ। आवा। खाबे? हाँ। अरे, एका खाबे, रात भर गया, लोटा ले, बहरे टट्टी करता है, साइकिल पर, एका खाबे तो और दवाई करावे पड़े। तो खाई ना, हम भूख लाग गए। नहीं, ये सब ना खा। चला, हमरा ताई फिर खिलौना ले जल्दी से, चला। चला। ए बाबा! हाँ भैया। जलेबी खाब हम। अरे जलेबी खाबे, वही चुम्मा कटी है। तो खाई ना का? तुमसे कह रहे हैं कि जलेबी भी खा लेगा, चुन्ना कटी। तो जलेबी खाए, चुन्ना काटा ना? हाँ। चला, चला। आइए भैया, आइए। 5 रुपये गुब्बारा, 2 रुपये खुले दुकान का। आज मेला सस्ता माल है, सस्ता माल। दादा, गुब्बारा लेना, सस्ता माल। हाँ भैया, हाँ, गुब्बारा जानता है? हाँ। महंगा माल सस्ता बिकात जाए। अच्छा, अच्छा, अच्छा। ए बाबा, गुब्बारा ले जाता? गुब्बारा? हाँ। अब पूछा इनको कै रुपये मिले? नहीं मिले भैया। दादा, ये गुब्बारा में खासियत है। हाँ। अगर अपने सलोनी क नंबर दे देबा, गुब्बारा फ्री में दे दे सब। भाई, नंबर हमरे लगे ना, ना। ये कहाँ कहा था, सर, इन्हें नंबर मांगता है। अरे, हमरे लगे नंबर ना है। उनका दिमाग खराब है, इनको समझा लिया। अब तो पैसा लिया जाए, हो, नंबर ना ले। ये गुब्बारा खासियत और बा। और कौन? लिखा बा, दिल तेरा आशिक। अच्छा, अच्छा, अच्छा। दिल तेरा आशिक। हाँ, हाँ, हाँ। तो इनका पैसा क्या भैया? ये पैसा बेचते ना है ना? हाँ। सर, सबके सार्वजनिक नंबर दे रहा था, बात करते हैं। अच्छा। जा दादा, जा दादा। ठीक। दादा हो। हाँ भैया। हम उनका लेबै। दादा हो। हाँ भैया। वो लेब। वका का करिबा? का करब? हाँ। का कीन जा रहे? अरे, ऐसा फोटो ना लिया भैया। तो? अरे, वो हमार का तोहार? अरे, हमरे काबिल ना है। तोरे सार्वजनिक हमसकल हो का हुए? हाँ। वही तो कहा था ही, ओका ना खरीदा। मनपसंद ले। निकाली हम। बोला, जौन खरीदे क होय भैया। दादा। हाँ। हम जौन बा ना, अजय देवगन के मेहरारू लेब। हाँ। अरे भैया, ये ऐसा मिली है तुम्हें? हाँ। नहीं तो फोटो है। तो फोटो है? हाँ। इनके बियाह हो चुका बा। हाँ, हाँ, हाँ। हम भुलाए गए रहे हैं। हाँ। तो केका ली? अब जेका पसंद करा। इनका नीचे वाले पसंद कर लिया। ये लोग बियाह हो चुका बा। ये लेकिन नीक नाक लागत यहाँ है। ये नहीं ले ली? ले ले भाई, तोहार मर्जी कहती है तो। ये नहीं दे दो। देखा नीक ही है। अब तो देखा, हम एक बेकार ना जाने। दादा हो। हाँ। ये नहीं कह दे, लपेट दिए रसरी में। अच्छा, अच्छा। नहीं, अरे लपेट। दाम काम पूछ के, हाँ, कितने के लिए था? दाम दारू फ्री में बांटा था आज ये। अच्छा, अच्छा। तब तो भैया ले लिया फिर। हाँ, दे दो, ठीक। दादा हो। हाँ। चला। बहुत नीक नाक यहाँ है। हाँ, हाँ, ठीक है।